बेटा बियाह गउबू, जब बियाहवा होए तब तो बेटौना होए। अब चाहे जहाँ से होए, पार्वती पैदा करे हैं, नहीं गावे वो हमका। चला शुरू करा। गजब को बोलत हुआ। आई बताओ दोस्तों, लिखे हैं शंकर भगवान बेटवा के विवाह। अब गणेश जी हैं, उनकर बेटवा की पता नहीं, नहीं, उनकर बेटवा की। अब बेटा आई बताओ, महाशिवरात्रि आवत है 15 तारीख के, तो बेटवा के बियाह उनके गावे जात गणेश भगवान के। देखा, लगन है, समझ ला दीदी। हाँ। मान लगन बेटवा के बियाह मतलब बियाह होए तब तो बेटवा पैदा होए। अब पता नहीं, हम सोचे कि बेटवा के बियाह कवन, पता ही नहीं रहा। भैया, आप लोग सुना और बतावा फ्रेंडा लोगन। तो अब बेटे, मान ला हमारे सब लड़कियन के बने, कहीं उनके बेटवा के बियाह बा, अब उनके बेटवा के का लिखी फिर? हम कहे शंकर जी के बेटवा के बियाह लिखे रहे, तब वह गावे चलते। महाशिवरात्रि गाना हवे, शंकर भगवान के बेटवा के नाई हवे। अच्छा। हाँ, महाशिवरात्रि गाना गावे जाते हैं, लिखे हैं शंकर भगवान बेटवा के बियाह। गजब। गावा शुरू कर। अब जवन धन्य हो देवी, तू सबसे बड़ी बाटू। हम देखा जैसे वो फलाने के बेटवा के बियाह, फलाने के बिटिया के बियाह, तो हम शंकर जी के बेटवा के बियाह लिखे। अब का लिखी, हमरे कुछ समझ शंकर भगवान के महाशिवरात्रि मतलब विवाह गीत होते, बेटवा के बियाह और लिखे हउ गणेश जी के बेटवा के बियाह। मेरे मुरे। गणेश जी के बेटवा के बियाह, शंकर जी। काशी नगरिया।